उहे तो हम कहते, अबे फल ना लगा है। हाँ। जब लागे जौने समय तो केला खाई ल्या, अबे पातिस काम चलावा। एका रखब यार, जानता तनी वीआईपी आदमी रहे तो ओका पनौती रख दिन, पता चला बर्तने टूटी के सारता। यार भाई, जिन का चाहे लिया जाए चाहे ना, ठीक है ना, अपनो इज्जत किया गाँव। का इज्जत, यहाँ निकल गया। हेलो, का होता? का सब बढ़िया है? बहुत याद आवत है। हेलो, का भा? कैसे बतलाता हो? कैसी बतलाता यार, रख दी फोन है। है ना सुड्ढा, तू भाग यहीं से। का भागी? फोन ना सुड्ढा? यार देखा था यार, बिगड़े लागी हमका। केथा बिना, कैसे बतलात? अरे केहू से बतलात रही हुई। हटा यार, तू ना सुड्ढा अरे बाटे। बतलाए दे यार। तो यार मामा एकदम झुरात चला जात हा तू। झुरात चला जात ही। और का? अरे यार, समय से खाना पीना बनबे नहीं करत। हाँ। हाँ। चला तोका हम एक चीज ऐसा खवाए देब ना आज। का चीज? एकदम हरियराई जाबे। अरे का चीज बताऊ बे? अरे चलबे हमरे सथवा कि यहीं बताई दी तोका सब। चला यार, भूख तो लागी नहीं है बहुत तेज हमरे। चला। हाँ, चली। केला देखत हा? हाँ। हाँ ना ल्या। पाती खा, देखा भाई एकदम हरियराई जात है। ई पतिया? हाँ। अरे यार, भैंस गोरू है का हम बतावत हा तू? भैंस गोरू ना है, अबे हेमा केला ना फरा है। हाँ। अब इस पातिस काम चला ले, जोने समय केला फर यार, जाए। हम पतिया खाई? हाँ यार, और का? हम जाने केला फल खवाउबे तू यार। उहे तो हम कहते, अबे फल ना लगा है। हाँ। जब लागे जौने समय तो केला खाई ल्या, अबे पातिस काम चलावा। भागा यार, हम पाती खाए थोड़ क्यों आए ही? अरे यार, एकदम खाई देखा, देखा भाई, हरियराई जात है कि नहीं? खा, खा। खा ली? हाँ, खाबे, का हाँ, तो पूरा खाई जा, बता देता ही हम। कहो, पेड़वा सहित खाई जाबे? पतिया यार, पूरा खाई जाबे। यार, रहा देता मामा ना, तू तो जो ना लड़कन में है, ना सगियानन में। तू ऐसे यार नाटक करे ना है। नाटक करे यार, बुढ़ाई गया है, अकिल नाई ना तोहरी। भूख लाग यार, खाना चाहिए यार। चला तोका समोसा खियाए लाई। चलो, अब पनौती आई गया, पनौती आई गया। कवन पनौती आई गया? अरे, हम सबका जाए तो समोसा खाए, हम सब जात है। जा, जा, सब जने। अब भैया कहाँ जाता है यार? क्या पनौती तो मिली है। अरे यार मामा, पता ना ओकरे किया समोसा होए या ना होए, कराही में तेल होए या ना होए। का कहा हो? अरे तो नहीं, कुल मिला के नहीं जड़ ये है ने। का कहा हमका? पनौती। हम पनौती ही? और का? के था भैया, कौन तोर साथ गलत काम कर दिया? अरे यार, कतौ जात रहे, खा पिए, पेट भूखान है यार, तू आगे आगे मिल गया हमका। अरे खात तो है मुँह में। यार, गुटखा से पेट भरे? अरे रुका कुछ मामा। खात है ना, यो ना नसीब होता। यार, रुका, समझाओ बताई। गौना वाले सब ये कहा थे ना कि अगर उ दिखाई जात तो ओके काम ना होत भाई। यार, तोर साथ कौन हम काम के ऐसे के भाई तो ना भाई, हमरे बताओ। बता दी। पहले तोर साथ इतना हम घूमत रहे हर चीज, आज तो है पनौती हो गई हम तोरे बिना। तबे तो हम एकदम निठल्ला घूमता है, ना बियाह भा अबे तक, ना कोनो काम मिला। मामा ना होते ना अबे तक पता ना हमार का होत। अरे यार, हमरे साथे जब से छोड़े यार 2 महीना भा है, तब आ घूमत है ना, हम सब रात ऐश करत रहे। अरे, उ तो दिखाता है, जब से 2 महीने छोड़े तो हमरे मामा एक ट्रैक्टर लाई लेना है। का मामा? और का? वो ट्रैक्टर ले ले, बताओ ना बे। छारी में वाला। गए, आज तू देख ले, खेत जोतत की पंचर भा तोहार ट्रैक्टर पक्का है, नाम लाई लेन ना। अच्छा, आज कहाँ जाता है हमारे सब? बुआ जी, नहीं, हमारे हाथ साथ पता ना कैसे हो गया है। अरे, बताओ लिया, चला, तुझे ऐसे हम जानते समोसा न मिले हुआ दुकानिया पर। वह तो कहत रहे यार, पता ना ओकरे भट्ठी में लकड़ी होई कि नहीं है। तू जा, तू जा भागा, बताई हटा। लिया चलबे कि नहीं है? ना है, लिया हुआ है ना, जब हमका सबका जाए दे। चला जा। हाँ, पनौती कथा का। पहले बताओ, पैसा वैसा लेहा कि नहीं? पैसो तो नहीं ना मामा यार, घरे न भुलाई गई। ए, तोहार भला करे, पेट कल्लात है, पैसा घरे भुलाई गया तू। तू तो ले होबे यार, 200-400 रुपया। एको रुपया ना, मोबाइल है बस। हे, मोबाइल में पैसा होए ना? अरे यार, हेमा उ पैसा है, सिर्फ जैसे फोन लगाई जात है। मतलब रिचार्ज वाला? हाँ। अरे यार, उ पैसा निकले ना? ना है, निकले उकरे ना, ऐसे करा। अब चली मामा घरे यार, कुछ ना मिले तोका। एक मतलब फोन बेकार का। बेकार तो है ये यार उ। हे मामा, हे, हाँ। काम तो बन गया। का भा? अरे जौन गौना में नेवतो है, आओ चली नेवतो खाया जाए। देवता खिए? हाँ, हाँ। कौन देवता? अरे यार, नेवता कहते, देवता ना है। थोड़ा कम सुना, तेज बोला करा। रुका, के फोन आवता है। ओ, गाँव पंचू है नो। पंचू? हेलो, हाँ पंचू भाई। अरे यार, जात रहे नेवतवा खाए। अरे जौन अगले गाँव में तेरहिया है। का आज ना, 2 दिन बाद है। चला ठीक है भाई, बहुत सही समय फोन किया। अरे भाई। मामा। ललचवा के मारे यार, पेट तोड़ डावत है तो। चला यार, भागा। तोड़े के बात छोड़ा, आज सही सही पनौती मिल गया, दिन खराब है। अब जहाँ मिले बहुत मारब एका हम। हम तो कहते ना हो, जा तू मार गया, हम ही खड़ा है। अकेले थोड़ी जो मार पाओ यार। चलो। कहाँ गओ? अरे तनी हमार डायरी ले आवा तो। है ना, ले आ। आज हमार बहुत तगड़ी डील यह है। सही में? हाँ, असल में वो जौन पैसा लइके जौन ना बनवाए ना वो बिल्डिंगिया हुआँ वाली, प्रतापगढ़ वाली। का झूठ बोल्या? हमार गहना तो सब बेच डाला तो बिल्डिंग बनवाया। अरे, 5000 गहना बेचे ही, बाकी सब उहे लागा है। 5000 गहनवा ही रहन तो है। जौन रहा, कुछ तो रहा है, तो कबो बनवबो ना भया। का ना बनवाए ही? का बनवाया? कान देखत बाटा, छूछे बा। अरे, छूछे बा, लइया सब नैहरे में धरा, तो हम का करी? अच्छा, बहस ना करा, जा जहाँ जात हुआ। का जा भाई, बहस कइलिहू, पहिले न सब मारू लोभ कइ दिहू। कहाँ हो तू चला आया? अरे हम कहे यार, कतौ जात हो, हमको लिया चलो। मतलब, आ गया टोक दे है? नहीं, टोक ना दिन, मतलब, हम काम में हेर कहीं ना। कौन काम हेरता यार, महापनौती यहाँ तू यार, कतौ जाए लागा, आ गया बा लुबलुबाई के। यार भाई, जिन का यार, तोहार पुरान साथी है बचपन के। हाँ, तो बचपन के साथी है, तबे तो हम निपुरत चलो जात ही। कहाँ निपुरत जाता है? इतना बड़वार हो गया, हमरा साथी रहे बचपन। हाँ, तो साथ छोड़े तब बड़वार भाई। अच्छा, कतौ जाता अपने उम्र? अरे, कतौ जात होई यार, हमार डील तय भया है। चलिए यार, चल, हमका भी रख ला, पानी नहीं पिए, जान तो गिलास है, दो बर्तन है, दो। तू जाते का दिन कौन के मुँह लागल बाटे? चिल्ला ना, 1 करोड़ के डील भया है। अब तोहका लिया चली हुआँ बर्तन माजबी ना। अरे, तो वही ममऊ के रख लेना साथवा। अरे, जेका रखब यार, जानता तनी वीआईपी आदमी रहे, तोहका पनौती रख दिन, पता चला बर्तन है कुछ गसारता। यार भाई, ये जिन का चाहे लिया जाए, चाहे ना, ठीक है ना, अपनो इज्जत किया गाँव। का इज्जत यार, यहाँ निकल ले। तो काहे मारत है? चला यार, वही मारत ना भाई, चप्पलो निकाल के मारे लागा, बता देते हैं। मिलबे फिर। का मिला? ओ, सुबह तू किचकिचाए लगबू, आई जो यो साला दिमाग खराब है। अब काम ना भत ठीक ना होए, बता देते हैं। जाबे यहाँ से। तोका कुछ और मिला, तो ये लकड़ी में तोड़बू जिंदगी भे। खाना बनावे बिना जुगाड़ करते, ठीक बा? हाँ, तू खाना बनावे बिना जुगाड़ करा, सुबेरे कचकचाए धरे होई गे, सब नाश होई गे, डील कैंसिल होई गे। आज तक कब होता टाइम भवे कि आज टाइम हो जा, तू तो हम पहले न जानत रहे कैंसिल हो जाए। एक पनौती तू हो, दूसर का साला सबसे महापनौती उ, जोन मिल गया सुबेरे। पनौती हमका जिन बोला करे, बता देते, ठीक बा? बस ये टेटा, खा चार ना टेटा, बस यह है सहूर, और सहूर तो है ना तोहरे पास। अपने पास दिमाग ना बा तो हमका ना बिगड़ा करा, बता देत ही। नहीं, हम तोहरे दिमाग से चलता ही ना। हाँ, पता नहीं सर रहबे ना करे, का करे के बा, का ना। भाई रुका। का बाटे? आहे व्यवस्था करो का? नहीं यार, दुई नंबर जात है। झूठ बोलता है भाई, जान ले। आदमी अगर कोनो व्यवस्था होत है, मैं ढक्कन ना लगा के जात है। हम जानते हैं चोरी से ना मेहरारू डेर के मारा, एस कह जात ही ढक्कन ना लगे, कहीं दुई नंबर जात है, व्यवस्था होए के वहाँ पास हाथी। चलिए मऊ। तू का करे जाबे? अरे यार, चलिए मऊ पिया दे के दोपहर। अब तू मिलू गया रास्ता में, अब पता ना हमारा काम होत है कि नहीं अब। अरे यार, इतना ना काम के बैठा हो, चल थे मऊ, चला लिया चला। नहीं, तू जिन जा। अरे यार, लिया चला भाई। नहीं, तू पनौती है। ना लिया जाबे? नहीं हो। चला ठीक है, हम जाते हैं। जा, भाग जाएंगे। पानी अड़ाई के हमारे। यही बिना कहे मिल गया ना पनौती रास्ता में साला। अब हमरे दुइयो नंबर लागा है कि देखातो ना, ना रास्ता में घरे से पानी मंगवा ली हम। अब जाई घरे हम फिर पानी लेके आवे।